भौकाली बाबा ही हम, भौकाल नहीं, हकीकत बताई थी। कौनो भूत प्रेत ना बा, कौनो भूत प्रेत ना बा। ए, वाह बेटे, मौज कर दी। वाह, मौज कर दी, वाह बेटे, वाह। अरे वाह शेरू, तुम तो मौज कर दी। मौज कर दी। वाह शेरू। धन्य लक्ष्मी, तू हमार साथ दे दिया बराबर। तोका केतना साफ सफाई करे, हैं? तब तू गंदी होइ जातू। शैम्पू से ना नहवाए बस। का नंटोली बेटवा, नंटोली बेटवा, का बा? आराम ना बा? आय? का बा? तोका हर डॉक्टर देखाए, मटरू के देखाए, वकील के देखाए, बरकत के देखाए, मटरू के देखाए। आय? अउ का बंगाली के बाकी रहन, बंगाली के देखा दी। अब तोका का होइ गया? आय? बंगाली के देखाए दिन, राजेंद्र के देखाए दिन, जौन अब ले चली इलाहाबाद। आय? स्वरूप रानी के देखाए दी। आय? कि तो का भौकाली ओझा किए देखाए दी। आय? अरे भैया, फेजकुन न बाव। चल, अब तोका भौकाली ओझा किए देखाई। चल। उठ। का करी हम? आय? बैठ गाड़ी में। बैठ। ओ, का करी? चल बैठ, बैठ गाड़ी पे, बैठ सीटी पे। तोका हम ले चलते भौकाली ओझा किए। उठ बे, उठ। चल तोका। भौकाली बाबा प्रणाम। खुश रहा बाबा, खुश रहा। नंटोली बेटो बैठा, बाबा के प्रणाम करा। भौकाली बाबा के प्रणाम करा। खुश रहो, खुश रहो। उठा, मुड़ ऊपर करा। बाबा। क्या बात यह है? अरे देखा हमरे नंटोलिया बेटौना का भाई। तोरा तबीयत ना सही लागत है हमका। बाबा, उ छाया भूत सब कुछ लगे रहे। तोरे त लागत है बुखार भा है। नहीं बाबा, ऐसे कुछ ना। लावा हाथ देखी। देख ले बाबा। तोहरे इतना तेज बुखार है। हाँ सबसे बाबा। पहले जाके तू आपन दवाई ले ले, हाँ, ठीक है? अरे महीने से हो जाए। देखा, जोर जोर ना बोला, तोरो तबीयत सही ना बा। हाँ। ठीक है? हाँ बाबा। और तू शांत रहा, हम सब देख लेते हैं। देख ले बाबा। ठीक है? देख ले। और अगर तोका कत्तो जाए से चला जा, जा अपन काम कई आवा, हम इनका देख लेते, फुर्सत कर देते, ठीक है? ठीक है बाबा, देख ले, वहाँ उसे लड़की वो आए। हाँ, यादव मेडिकल वाले यहाँ। अच्छा, ठीक है बाबा। नंबर 1 की दवाई देते हैं। अच्छा, बरकत करा वाले। हाँ, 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 हाँ। नहीं, तू पहुँच जो पे घरे। ठीक है बाबा, हमका आशीर्वाद दे, हम जाते ही। खुश रहा, तोहार कल्याण होए, जा। जाते ही बाबा। जा। चला बेटवा, हम वाला ओझा न वही बेटवा कि चले हम दुखियारिन से बोली कि हमका करियो मुर्गा एक जोड़ा लेता आया, एक ही करियाई खसी लेता आया, 12 ठी अंडा लेता आया। ई सब तो हमरे मुँह से नाम निकलत, साला बड़ा लज्जा लागत है। हम फ्री वाले ओझा है, हम एक मिट्टी तक केहू से ना ले। फंसावे वाला जाल में फंसावे वाला काम ना करी केहू का। ओकरे नाम से लगे फूंक मार दी थी, उस ईश्वर के नाम से। चिंता ना करे बेटवा, तू आ गया है भौकाली ओझा के पास। वह भौकाली ओझा जौन पार्ट 1 में बनाया है, भौकाली ओझा। काली कलकत्ते वाली, तेरा कदम न जाए हाले, भुस, भुस, भुस। सकल संपदा तुम्हारे, मैं सेवक समेत सुत नारे। महावीर बिनवो हनुमाना, राम जासु जस आप बखाना। बाप रे, बाप रे। तो साला सड़ात, रुका भाई, हम तोहे बताई थी। तो सरवा डरवाई दे, हम तो कहे सार महासरम बजरंग पहाड़ है, पूरा पलट रहा। एनका तो हम चुटकी भर बजाई थे, देखत रहा तू ऐसे ना। काल मुंडे नीचे का। सर्व मंगलम मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये श्री अम्बिके गौरी नारायणी नमस्तुते। धस, धस। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहि लोक उजागर। कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा। महावीर बिनवो हनुमाना, राम जासु जस आप बखाना। विद्यावान महागुनी चातुर, राम राज बैठको आतुर। धुन, धुन, धुन। के हा? कुछ नमवा गौना बतउबे साहेब? हाँ? अबे के बन के एकरे शरीर पे इतना परेशान करता है? हाँ? पहले बात तो लात पीछे करा। का नाम है तोर? न बताऊ। तो ऐसे तर्रात हा। एक चबरक मनई हा। बतावा, तोहार का नाम है? गड़वारा माई है। गड़वारा माई है? ई गड़वारा माई कहाँ के आ? न बताउबे का? अबहीं पता लगा ली ना। लगाओ तो। तू गड़वारा माई है के है? तो लगाओ पता। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। अच्छा। तू फलनवा है। अब हम तोहार हम बताई थी। हम बताए थे अपन। गड़वारा माई। ओम धस, धस, धस। जय श्री राम। अच्छा, तू फलनवा के बेटवा है। आवाज तू एका 5 साल से परेशान करता है। तो आज से हम आपन गुलाम बनाऊ। बोल, हमार गुलामी करे खातिर का मांग बा तोहार? हम तोहार मांग पूरी करब। चितकबरा पिलवा दे। हम तुमको तोहका चितकबरा पिलवा दे। और बोल, का तोहार मांग बा? पूरी करे के टाइम ना बा। कोड़ाइये के नाम न ले बस। अरे भैया, ई पड़ैया के यार रे, ई कवन कहानी वाला रे पड़ैया? ई तो सरवा पड़ैया तो सब कहो, अपने दर्शक का प्रणाम करी जा। हाँ? प्रणाम दर्शक। अरे, हमार सब के छोट छोट कॉमेडी यहाँ आप लोग के दृष्टि में, आप लोग के आशीर्वाद से टाइगर कॉमेडी शो यूट्यूब पे चलत बा। आप लोग के दुआ से धूम मचावत बा। आप लोग के दुआ आशीर्वाद चाहिए थी। टाइगर कॉमेडी शो का खूब आशीर्वाद दें। आप एक लड़किया है, आप एक नाती पोता है। अरे, हर एक आदमी सुपरस्टार तुरंत ना बन जात। बहुत मेहनत करे के पड़त है। तो हमहू सब मेहनत करत ही। आप देखें, वैसे बड़ा भाई छोटे भाई के डिसाइड ना लेत है, ओके सपोर्ट करत है। दर्शक अपने भगवान हैं, भगवान सामने हाथ हरदम बांध के रखे के चाहिए। प्रणाम दर्शक। सब जने लाइक करा, सब्सक्राइब करा, शेयर करा, अच्छा लागे तो कमेंट करा। क्लिक कर दे। अरे भंडारी, क्लिक का बाटे क्लिक भैया, अरे बतउबे। अरे लाइक कर दे, शेयर कर दे। ऊ कहा था जोर हथवा छुआवा जात है। हाँ। भैया छुआ दे टन करत है। भैया छोटी कंपनी है, बस हम सबको जान ले मेहनत करत ही, आप लोग के दुआ आशीर्वाद रहे तो हम सबको कुछ नाम रोशन कर सकी थी अपने माँ बाप के, आप लोग के सपोर्ट सबका करा जाए, सबका। बस। थोड़ा हमहू सबके उठाई जाए, हमहू सब बैठाई। उठाइए, उठाइए यार, मेहनत करबे तब उठाइए। का भैया, मेहनत करे जा। उठौबे ना? उठाइए। उठाया। चला ठीक है भैया, ज्यादा समय न लेबे, ठीक है, चला प्यार से प्रणाम करा। प्रणाम दर्शकों।